पैसा ना है एक रुपया। ई हल्दी माठा जिन लगावा, ऐसे कुछ ठीक ना होए, जाके दवाई ले ले। कहाँ रे बेटी पैसा है बा, जौन दवाइया ले, हमें एक रुपया जहर खाए के नाई बा। तू कितनी कलही मेहरारू हऊ लेकिन। है, मग्गा है, साबुनदानी है, कुच्चड़ है, गिलास है, छन्नी है, लोटा है। अरे ले ले बहिनी, अरे रील ऊल धरे वाली है, आवा, आवा, ले ले। बहुत सस्ते में 20-20 रुपया, 20 के माल, 20 के माल। अरे बहिनी, कैसे तू बेचे निकरी बाटू? का करी बहिनी, लड़के बच्चा खियावे जियावे का है तो कुछ तो करे के पड़े। बताओ, मनसेधुआ का करत है? मनसेधुआ माई दारू पियत है। अरे तू एका बेच के ले जाबू, मान ला संझवा के लगे पी लिहिस तो का करबू? उ तो बहिनी सही बतिया बोलत है, मुला हम गदेला खियावे जियावे के है, तब कमाए के गदेला खियावे में कौनो बुराई है का? नाही, बुराई तो ना बाटे, चाहे मजूरी कइ खियावा, चाहे जैसे के खियावा, खियावे के पड़बे। हाँ, लइ ले बहिनी, बड़ा नीक है, ये जान ले। कैसे देती है एका, कै रुपया में? अरे, ई 40 के है, ई वाला 20 के है। कवन, ई वाला 20 का है? हाँ, जैसे मेहमान वेहमान आवत, पानी पिए के देख ले ला, मुरब्बा उरब्बा एमे दीन जात है। बहिनी, मुरब्बा बनउबे नहीं करी, का लइ ले? मुरब्बो बनाए के लेहे आए हो तू एक डब्बा। अरे, बिस्कुट रखबू तो उ भाग ना जाए, बिस्कुटो दीन जात पानी पिए के। हमरे खिया मनई आवत हिन तो पानी पिए के ना दीन जात। ले हना, ई देखा, ई पीठी में करोवे वाला आता है। आए भैया, जैसे हम तो सोचे काली माई के हाथ आता है। तो हमारा मजाक जिन करा भाई, लेत हो ले, नहीं दूसर हम गाँव देखी। अच्छा, ई सही रेट लगावा, ई लचलचहवा ना लेबे, एका 10 रुपये देबू? देखा बहिन, अब बतावत है, 5 रुपया मिलत एक पीस पीछे, अब कहाँ सही रेट लगाई, कितना सही रेट लगाई? ये रच के मजबूत लागत है, तो एका 40 गोहरावत यह। बढ़िया खिरमिंजी खरबूजा खाए घर में बैठी, आम दुपहरिया सतहरिया चलत ही। अरे धंधा करे यहाँ चलबू है ये, नहीं तू बैठा घरे में। ले ले बहिनी, ले ले। ई जगह कै रुपये का है? अरे ई बहिनी है तो 15 रुपया के, तोका 10 के दे देबै। 5 रुपया के दे तो ले ले, ई प्लास्टिक के कौने कामे आवत, नहाइन के लागत। अरे गदेला के खिलौना ले, गदेला उदेला ना भा का तोरी? गदेला त अनगिनती ना है, जो सब सोवत होइए, नहीं कतौ खेलत होइए, इस ना आए। अरे देख ले बहिनी, लेव न देव, जरा देख तो लेव, खिलौना उलौना देख ले। पीढ़ा हो, पीढ़ा। पीढ़वा कै रुपये का है? ए पर बैठ के देखबू, कैसे खरीद लेबू? अरे का बैठ के देखब? ए पर तू ले ले। हम तो कहते ए पर चढ़ के हुमुक देता, न टूटे। नाही, पता लाग टूट जाए तो घाटा लागे। घाटा न लगे, पैसा 1 रुपया न लेब। अरे ऐसे सब आवत ही, चिल्लात ही। अरे अगर ई हुमके से टूट जाए ना, 10 रुपया एकरे साथे इनाम है। हे रीलू बेचत है का हो? अरे उ ज्यादा मनई बोलत ही ना, मुँह नस्सी देई थे तोरे जैसे। चुप रहा, तू बहुत हलड़ंकिन, तबे तो हमन से दूध तोका खियाई नहीं पावत, ले ले तू जा। नहीं गदेलवन को बुलाए देते हैं, देखा कुछ लेबे हो गदेला, आवा लाई लिया। ई का आवा कुछ रुई सो? अरे ई देखत क्या का बाटे, देखत क्या? ई केतली उतली है का है? हाँ, पानी पिए क्या? यो, हाँ, जैसे बड़ा नीक लागत है। जैसे ना, ना। कुछ आँखी देखे ना, ना ले दे क्या है, खाली भुकावत यहाँ। अरे, हमरे सब घर के आवत ना है, तब देखत है, बड़ा नीक लागत है। हमका गुब्बारा खरीदा। कौन गुब्बारा? ले बाटे। अरे बा बिट्टी, हाँ, बा, पिछुआ बा, पिछुआ बा गुब्बड़वा। ले ले। का? हाँ। तू नाम के सौरिया है, गदेला ना बहुत पिए, तू गुब्बारा लेबू। हम ना, हम ई वाला लेब, ई वाला लेब, ई वाला लेब। पैसा धरे बाटू एको? नहीं। दिन में मलाई चाटे से फुर्सत नहीं पाऊ, तू एका लेबू, ओका लेबू। एका ले ले बहिनी, ये मेहररुआ गुड्डी लाई, गुड्डी। गुड्डी नहीं, गुड्डा लाई ले बहिनी, जा तू। नहीं, इसे चार गदेला बटोरे रहबू। इतना नीक नीक खिलौना लाए, ले दे। हम ना, हम लेबै। हाँ, ले ले रे बिट्टी, ले ले। सुइया धरे वाला दे सही रेट से तो ले ले। मम्मी, हमका ई चाहिए बैट बॉल। अच्छा, एक जनी कम रही, जोन तू चली आऊ। हाँ, ये चाहिए हमका। दोनों जनी झोटी झोटवा ऐसे करत हूँ, अब एका ले लेबू, तो इहो बिना की चाहिए हुई। ए बहन, ए बहन, और काटी पैदा की है, बूढ़ी तो आई गन। अबे, और सोवत है। ए भगवान, हमका लागत कथरी नाटत होई तोहरी। पूरी धोती सी देबो ना कथरी अटे का। हाँ, सही है, मजबूत हो जाई, हमरे जैसे देखत हो, हम इतना सामान बेच के लड़के खियावत ही। हाँ, खियावत हमारी दिक्कत तो का होता है, गदेला देख के हमार घबराती है। पागल यह बहन, दिक्कत कहाँ होता है? अम्मी, खरीदे का? जा, पैसा धरे वाला ले आवा। ये चाहिए। जा ले आवा पैसा। नहीं, हम ना खरीदे। जा, तेरे मेरे पास 10 रुपये बाटे, ले आवा। जा बेटी, ले आवा, तोका हम दई देबे। जा, तुम वापस मांग लावा। जा, जा मांग लावा। बहिनी, हम तो कहत है जल्दी चली जा तू, नहीं ये गदेला जिए न दे। अरे, ई बड़ा दुपहरिया में लग चली थी। यह समनवा नीक नीक ले बाटू। समनवा बढ़िया रहे, तोका खाली ले देख ना भुकावे के है बस। अब पैसा ना आया तो समनवा देख। पियल जब छोड़ि देबा, दारू गांजा संवरि जाई, जिंदगी ए मोरे राजा संवरि का लगावत हिया चाची? जिंदगी ए मोरे राजा। अरे हल्दी बिट्टी, आटे का? हल्दी यार, हल्दी देखा है हम। कैसे चोटिया ला? चोटिया का बताई, ओ चाचा न तोरे दारू पी के बहुत मारेन है आज। बहुत मारेन है? हाँ। तो तू यहाँ गाना वाना बड़ा गावत रहू, पियल जब छोड़ देबे, वही सुने। का करी बिट्टी, पेट बेशर्मा, खीस बेशर्मी, न बिना हंसे चले, बिना न खाए चले, का करी? कैसन मेहरारू अहू तू? हाँ? मार खाए या तबो यहाँ बैठ के गाना गावत हिया। का करी अब जाएगा? केथा बिना मारेन जानती है, हाँ? वो फेरी लगावे गए रहे हैं। और ना जातेन का? नाही, अब वो ना जातेन। उनके कमाही में ना जनाबे ना करत, सब बेचिहैं दिन भर, संझक पी के चला अइहैं, उल्टा सीधा बोलिहैं, गरियइहैं, मारे दौड़िहैं, भाग, तेज कह दिए, बोस भाई, भाऊ, बहुत उल्टा सीधा बोलत है। तो हम कहे कि जो नटे, अब तू रहाई द्या, गदेला फीसी फाटक मांगे लागित है, कहिए हम डाइन न पाउब, हम पढ़ाई न पाउब। कितना कमाओ फिर गए रहो तो? ए बिट्टी ना, 10-10 के नोट ढेर ढेर कमा रहे हैं, और जो नटे 20-20 के और रहने, गिने ना रहे रे बिट्टी, ऐसे मुड़वा के धरे रहे हैं, पता नहीं कहाँ से देख लेन ना, तोरे चाचा देख लेन, ऐसे मतलब रतिया में खींच के लेके चला गए। तो ओका गिने के रहना पे पैसा, गिन के ओका ढंग से रखे के रहनी, इतना मेहनत से कमाए रहो, सब लेके चला गए। मुड़वा के हम रखे रहे, फिर जो ना पी के आएन, हमके हमार तू पैसा जो नटे कहाँ लग गया, हमार पैसा लाग दे। कहत रहे, "तोहार पैसा न लेके जा, कमा जहाँ जाती है, कमाए तू।" और लइके आए और जो नटे मारेन गरियाए। पैसा सब उठाए लइके रहे ने, घर में पैसा ना आए एक रुपया। ई हल्दी माठा जी लगावा, ऐसे कुछ ठीक ना होए, जाके दवाई ले ले आ। कहाँ रे बेटी पैसा आई बा, जौन दवाइया ले, मैं एक रुपया जहर खाए के नाई बा। तू कितनी कलही मेहरारू अहू, लेकिन। देखा, रोवत है। अबे तक गाना गावत रहू, अब रोवे लागू अचानक से। रोवत है, तबो कहत है, "कैसे बाटू?" गावत है, तबो कहत है, "कैसे बाटू?" हम का करी? वैसे है ही है, तू अचानक से गावत या अचानक से रोवत या। का करी, जैसे सुधर जात, वैसे करे लागी, सुख सुधर जात, गावे लागी, दुख सुधर जात। गोरखनाथ, ऐसे का करी, इतना नोट हमका पैसा चाहत रहनी 10 रुपये शैम्पू खरीदे का। हाँ, सारे बिट्टी पैसा तो मैं तो रोवत हई, वो तो दवाई ना लाई ले। अरे तनी मनी रखे हो, हमका दे दे। नाई बा, जहर खाए पैसा नाई बा रे बिट्टी। ठीक है, हम जात है, फिर ही रोवा। जा। का करी, दई जरूर ना आते, सब लइ गए पैसा उठाए हमार।